यह साइत वह सब नाई देखाथिन जे गनवा गावत रहिन, "लागी धुआं तो मेकअप मड़िया हो जाई, लागी धुआं तो मेकअप मड़िया हो जाई, हम गोर बानी राजा करिया हो जाईब।" कहूँ कोने में बैठ के चूल्हा फूंकत होइहैं। कल्हिया गए रहेन एजेंसी पर, हंसी लागे हमरे देख के उनका। केका देख के हंसी लागत रहा? अरे वनही का जे रंगदरिया वाला स्टेटसवा लगावत रहे। स्टेटस लगइहैं एक फोन पे हाई कोर्ट से बेल मिले, हियाँ सिलेंडर पउतै नाई है, हाई कोर्ट से बेल मिलत है उनका। कल्लू, ई वनही के समस्या नाई है भैया, तोहरो समस्या होई, तुहू का लाइन लगावे के परी गैस खातिर। आय तुहू हयौ चैतू भैया, अपने हियाँ फुल स्टॉक है। केत के, गैस के? नाही यार, चिप्पड़ के, दुई कमरा भरा है चिप्पड़ से। हमहू का दई देते यार, वही महा से दुई बोरी। बुरा न माने चैतू भाई, अगर देबे करतेन तो अब तक वराई गवा होतै। उ तो हम जानित है, खाली मन लियत रहेन, हमें पता है कल्लू खाली ला पढ़े हैं, दा नाई। अरे अरे चैतू भाई, यस ना कहो यार, तुहे खातिर तो जनवा हाजिर है। हाँ तब का, जनवा तो दई देबो, कौनो सामान नाई देबो तू। तो चैतू भाई, एकदम से खतम होई गए तोहरे सिलेंडरवा? हाँ यार, आधे चौरा पाक रहा, आधे पा खतम होई गई। पहिले आरी बगल वाले मांगे दयू दियत रहे, अब तो केहू दियतै नाई है। यही लिए कहित है, 4000 के कपड़ा पहिरे से अच्छा है 1000 वाला कपड़ा पहिरो, 3000 जेबी में रखो। तो वहसे का हुई? अरे यार, जेबी में पैसा होतै तो 1000 फादिल दई के केहू से लई लेतेउ। सही कहत हो यार। और सुनो, होली में ब्लेंडर के जगही अगर सिलेंडर खरीदे होतेउ तबो ई दिन ना देखे के पड़तै। हाँ, सही कहत हो यार। और बताओ, वहर के हाल हो चैतू भैया? केहर के हाल? अरे वही वहर के हाल। अरे कौनी ओर के हाल, कुछ बताओ ई। अरे सदिया के गए रहे भौजाई से मिले कि नाई? बे मर्दवा, कैंसिल होई गए। ई कैसे हो? कुल तो होई गए रहा बरिच्छा वरिच्छा, देख देखाई हेन तेन। अरे काउ कहे भैया, उ हमरे गलती से होई गए कैंसिल। काहे, ऐसा काउ कई दिहो तू? बे जनतेउ नाई कल्लू भैया, इंगेजमेंटवा मा हम कहन जवन चाही तुहका मांग लियो। कहे लागी अंगूठी चाही तो हम कहन उ तो पहिनैबे करबै, इंगेजमेंट है, अंगूठी तो जरूरी है। वहके अलावा काउ चाही तुहका? कहे लागी सुई धागा। हम कहन जाओ पगल, सुई डोरा 10 रुपया खर्ची मुँह फुलावत हो तू। यार, यतने बात कहन रहा कल्लू भैया, कवन गलत कहन हो? मुँह फुलाए लिही उहो सुई डोरा खरती। हम गयन बजारे, सुई डोरा एक एक पैकेट लई आयन, ओकरे घरा वाले कान काहे भकुआई गए। हम कहन का भवा? कौनो कुछ बोलबै नाई करइ। जाओ यार चैतू, अपने गोड़ लिहौ तू। अरे सुई धागा कहत रही, सुई डोरा नाई। सुई अउ धागा हुअत है काने में पहिरे वाला सोने के। उ तो जान पायन, बदिया में बतावे लागिन हमरे घरा वाले। हम्मे तू तो जनते हो कल्लू भाई, हम मुखर्जी नगर दिल्ली में 8 साल से तैयारी करित है। अब गांव के माहौल से वाकिफ नाई रहन। हम्मे लगा सुई धागा के मतलब है सुई और डोरा। तब्बे तो मिस्टेक होई गए यार तुहसे। यही लिए कल्लू कहत है, पढ़े से अच्छा घरे रहो और जेबी में कट्टा धरे रहो कि शादी अगर कैंसिल हुए तो यादगार रहे। हम तो सोचे रहेन अबहीं उमर समय है, हाथे में मेहंदी लगाई लिया जाए। हाँ, नाई तो 12 में मेहंदी लगावे के उमर में के शादी बियाह करी। कलुआ, हे कलुआ। का भय पापा? अपने मम्मी के देखे है? काहे, कहाँ चली गई मम्मी? अरे कान काव हेराई गए है वनके, वही घाऊ माऊ रुआवत ही जैसे जीव दई दी है। काव हेराई गे, काव है अपने घरा मा जवन हेराई जाई? एक ठू फुटहा थरिया है, एक ठू पिचकहा गिलास, अउ आधा एक किलो चाउर होई वतने पिसान। अब यहमा कुछ हेराई जाए तो यतनी हैरानी वाली बात तो है नाई कुछ। अरे हमहू से नाई बताइन, खाली इहै कहत ही मिलत नाई है कल्लू के पापा। बहुत मेहनत से सिरिज के धरे रहेन, कौनो उठाई लइगे का दहिजरा गाड़ा। अब यतना कीमती सामान तो अपने घर मा कुछ है नाई, जवन कुछ कीमती रहा हम पहिलवे पार कइ दिहे हन। उहै तो यार, अब बाती मा यार समय ना खराब करो, चलो घरे देखा जाए। चलो चलो देखी, बड़ी हैरानी की बात है, चोरे के घर मा चोरी होइ जाए। हाँ, अच्छे अच्छे तबाह होइ गए, हमसे हो हमरे ही हियाँ चोरी होइ गए। यही यही धरे रहेन भगवान कसम। अरे काव धरे रह्यू, कुछु नाव गाँव है वकर? अरे कल्लू के पापा, भैंसिया तुराई गए, वही के बान्हे चली गएन, वतनही देर में गायब होइ गए। काव पायल वायल रहा का? ऐसा इत चनियो बहुत महंगा है, सहिए कहत हूँ। नाही कल्लू के पापा। सोने के रहा का? काने वाने महि के का? अरे नाही कल्लू के पापा। अरे तो काव रहा बतइबू भाग्यवान? चिप्पड़ रहा कल्लू के पापा, एक झउआ रहा पूरउ पूर। अरे साला खोदा पहाड़ निकली चुहिया, हम कही काव हेराई गवा। अहि साइत बहुत कीमती रहा हुए कल्लू के पापा। तबे केउ लई गए है, नाई फालतू चीज का करे लई जाई केउ। तो गैसवा तो अबहीं भरे है कल्लू के मम्मी? कुछु नाई भरा है, एकदम खाली है। वह दिनवा अबहीं आधा सिलेंडर रहा। अरे वही दिनवा का बताई कल्लू के पापा, कलुआ कहिस लावो मम्मी आधा है आधा, उहो भराई लाई, गैस बहुत साल्टेज हुए वाला है। ई लइके गए जवन वहमा आधा तिहा रहा, उहो खाली कइ लावा। हम जान गयन कहाँ लइ गए खाली कइ लाए। हमसे ना उड़े कल्लू, सही सही बताओ गैस कहाँ खाली किहउ? फुलगेना का नाई दिहन है पापा, गलत ना सोचेउ। यहाँ देखो चोर के दाढ़ी में तिनका, अपनै बताई दियत है। हम्मै तो पहिलवे शक रहा, लेकिन ई कबूलिस नाई हरामखोरवा। अब बनइहैं दखिनाही खाना और खात जायो तोहरे सब। लियो गए आज के खाना तोहरे चलती।